कौन दिमाग लगाई यार, समझ में नहीं आवता है, सारी गणित फेल हो जाती है। केहू सलाह दे वाला नहीं मिलता है, हमको सलाह दे देते हैं, समझ में बिल्कुल नहीं आवता है, क्या करी, कैसे पूछी, कुछ कहत नहीं बनत है। दिमाग के एकदम दही हो गया है। कौन कदम उठाई कि एकदम सही पड़े, सही निर्णय ले पाई। देखा तो दुनिया भरे के हमका चिलांडू घेरे रही हैं। अब हमरे ऊपर इतनी मुसीबत आ गया है तो वो केहू नहीं दिखाता है। लेकिन सलाहवो कैसे ली, इहो बात ये है ना, सबसे पूछतो नहीं बनत। का करी यार, महेंद्रवा नहीं दिखाता है, पता नहीं का जनी कहाँ भाई। वही से तनी पूछ लीत, उन्हों के बिजनेस बहुत तगड़ा चलता है साइड पे ना, टाइम नहीं देता है, नहीं उस तो घेरे रहत रहे ना, अब दिखाते नहीं, पता नहीं क्या करता है। 125 करोड़ जनता है, सारी टेंशनिया हमरे ऊपर आहे का, ई समझे में नहीं आवत है। का बताई? दुनिया भर की टेंशन हमरे नहीं है। महेंद्र आवत है का ई? महेंद्रवे तो आवत है। चला अब आ जाता है, हो सके तो नहीं हमरे तनी के शंका के समाधान कइ दे, जौन परेशान है। आवत तो है, देखा के जानी है कुछ बतावे, बता देता, ऐसा कौनो जुगाड़ बता देत भाई साहब तो मजा आ जात। देखे का बतावत है, दिमाग तो ओकर बहुत है, लेकिन देखा लगा पावत है, नहीं लगा पावत। चले, झाड़ में खड़ा होई। बुला ली तनी। ए महेंद्र रे, तनी हियाँ आवा तो, सुना, सुना तनी के। आवत ही। आवा, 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 जल्दी आवा। तनी काम है, तुम के आई जात फिर। देखा के जान कौन गोली बतावत है, हमका एकदम से परेशान है। घमवा में यार नहु परेशान कर देहेन, जात रहे पानी लगावे खेते में, पता नहीं कौन विपत्ति है इनके ऊपर जान। का बा जीतू? अरे का बड़ा यार टेंशन में लागत है तू यार? अरे यार, पानी लगावे जात रहे यार, तुम यार जानत हो तो बुला ले, बतावा का भा? अरे, अरे यार, एक ठे समस्या है यार। कौन समस्या है यार? तू यार माँ मित्र है, ऐसे कौन समस्या तोरे ऊपर आई है? चुटकी में सॉल्व हो, तू सिर्फ बतावा अकेल बस। यार, केहू आवत तो नहीं ना यार। तू ऐसे होत का करे? हमारा का मतलब, तोहार समस्या तू खुल के बताओ, डरात का है यार तू? एकदम चूहा है का यार तू? हैं? तू यार जवानी में शेर होत रहा, कैसे चूहिया बन गया तू? यार हम यार, कैसे बताई यार? अरे ऐसी कौन बात है यार कि तोरे अंदर कंपन आवता है, झनझनाहट होता है यार? यार, यार ऐसी बात ये है यार महेंद्र भाई। अरे यार समझ में नहीं आवत है यार, का करी, का बताई, कैसे बताई? चोरी वोरी करे है का, जो लुका के तू बतलाता है, जानता हो तुम? नाही यार, चोरी नहीं करे यार, ऐसी चोरी वाली बतिया है, समझ ले एक प्रकार से। अरे तो कौनो ऐसी बात ना बताया कि हमहू लपेट उठी हुई, जानत हो तो। अरे कौनो, अरे तू बताओ यार, जौन होए देखा जाए यार, जानत हो तो सब चीज झेलेंगा, इहो झेल लीन जाए यार। तू बतावा बस अकेल। अरे ऐसी यार। कौन विपद तोहरे ऊपर फाट पड़ी? ऐसा कौन सा जौन तुम जानत हो तो तोहरे ऊपर वो आइ गए? या इतना मेहनती, इतना हर चीज, हर घरे वाले बिगड़न का? नहीं यार, महेंद्र जानता। हाँ। अरे, बस बताइए कि और तो है, हमारा तो अरे मार दे गोली। तू यार, तू डरा ना, तू पहले नंबर बताओ हमका, तू बस। तू यार, एको पैसा हम तोका कहा तो ही ना डरा यार, तू केहू होते होत का करे सिमरिया में यार, के यार कौन देवाल या लुका के सुने वो, हैं? मारा बिटवा कनवा मन के घुसुर जाए, तू बताओ बस। जानता हाँ? हाँ। अरे यार, ये बतावा। अरे यार, कैसे बताई यार? बताओ है, जो घंटा मारा रात में जरी पकाऊ तो देखा था कि अब हो जे, बहा लागे, बहा सा पानी घर में बिगड़ा जावे। दुनिया में एक घंटा बतावत ही, बतावत ही, बतावत ही। दाँत चियारत ना, पता नहीं की कहीं हियाँ देखत हाँ, जहाँ सब घर में तो हैं, केहू आदमी नहीं, धनो तो नहीं कटता है। जो नहीं मुँह झाँकत हा तू। अरे यार, सुना। हाँ, हाँ यार। हाँ, बताओ। अरे, अरे, बतावा। हाँ। यार, जैसे यार, भाग के शादी करे को यार। हाँ। यार, कितनी दूरी भागे के पड़ी? ई पागल कतो के, ई यार, एक भाग के शादी करबे, कितना दूरी? तू जही आम पोखर के कौनो इधर उधर लुकाई जाब्या, और जही तू जानत हो तो अमेठी से बाहर चला जाब्या, जही तू भारत वह कोने तू चला जाब्या, तोका हेर के लाए पुलिस है। और जानत हा, का चाहत हा तू? हैं? तोहार घरे वाले डेट, तारीख, दिन रख दे हैं, तो इतना गलत सोच के तू रखा था, तो थर्ड डिग्री लेवइया हा तू, हैं? अरे यार, घरे वाले यार बियाह नहीं करवावत हैं। अरे अंडरग्राउंड है कि इतना मार मारा जाबे, तू इतना मार मारिए जो हमरे सबको तू तोड़वा देबे। अब पक्का है तू, तोरे दिमाग में जब आए गया इसी ख्याल, हम सब, अरे पागल, 2 महीना बाद तोहार डेट, दिन, तारीख रखा है, तो मैं कौन तोका जरूरत या भागे होगे का इतना? अरे तोरे, अरे यार, हम कैसे तोका समझाई यार? अरे ये पागल, कंट्रोल रूम, कंट्रोल रूम पता है? जब ले इहें पकड़ के ना, बर्फ के सिल्ली तोका लेटाए दीहें, बर्फ के सिल्ली लेटाए दीहें, कपड़वा, एको कपड़ा न रहे तोरे शरीर पे, एक्के जगह मरिहें 25 बेलचा। तोहार जौन है सारी सेखिया भुलाए, ये भागे के नहीं, तू का बताई, तू रगड़ रगड़ न चल पउबे। हम इन सबके छिदावे पड़े तोका। तोरे इतनी समझ में नहीं आवत है। तू यार बतावा इतना, अब फिर यार भाग के का हो? ये भाग के कितनी दूर भागे के यार, भागे यार, कैसे तोका समझाई हम जानत हो तो, चाहे जितनी दूरी भाग के जावे भैया, अउबे तू वहीं। No, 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 no. बस। का हू, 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 हू। अरे सुनते नहीं, अभी मारपीट करा, पता लाग जाए का आवाज, सायरन आवाज, सायरन। एम्बुलेंस? ये पागल, एम्बुलेंस नहीं। हाँ, चार स्टार, चार स्टार उतरे, जीप। जीप? हाँ। जीप में चार स्टार लागत है? तू एम्बुलेंस, तू जौन काम करता है एम्बुलेंस में जाबे तू? हैं? तू एम्बुलेंस में न जा पउबे तू। तोका जानत तो वही हो पाए, वही जौन जिपिया आवत ना, वही पे मरी, तो पहले नंबर तोका घरे में मरिहें, वही नलकवा ला पकड़ा है। अरे यार, हम इहे पूछत हई, हमका का कहत हैं, भाग के बियाह करके हमका कितनी दूरी भागे पड़ते, तू हमका ढेर प्रवचन सुनावत हा। प्रवचन तोका जरूरत का हुआ भागे के? हमारे कहे के मतलब तू पागल पंडित के बुलावा, तोका इतनी जल्दी आप पागल पंडित बुलावा, 500 के नोट पीछे से दिखा दे पाए, 29 के 32 कह दी है भाई, तुरंत 1 घंटा में तोहार लिख के बना दें, 1 घंटा में। तो हमका ये बताओ, खाली भाग के बियाह करे में हमका कितनी दूरी भागे के पड़े बस, और हमका तू कुछ नहीं बतावा। पागल कते के, यहीं उसमें तक भागे के पड़े। जा, ओकर घरे जा। बस। तो तू का गोल गोल घुमाए बाटे इतनी देर से, हाँ, ये हुआ, पता नहीं कब करे यहाँ। यहाँ सुबह तक भागा, गोल गोल नहीं। हाँ। तू पता नहीं कितना गोल गोल घूम गया। फिर 4 दिन बाद पता लगे हम कस्बा अमेठी हुआ, का कहते सुल्तानपुर, अमहाट आवे के पड़े तोरे लगे। फिर रोबे, ऐसे रोबे, तब वो तोहार न सुनी जाए फिर। फिर सुनियो नहीं, लिहे नोट, तोका कह दिए छोड़, 4 दिन में। तो दिमाग को सही, एकदम, तू पगला ना, तू और कुछ नहीं है। अरे जीतू मित्र, का यार, तू यार फालतू वाली यार बात करता है यार। बीए, बीएससी, बीटेक को सब मारा पढ़ लिख के यह कहती, वह कहती कर दे। हाँ, आईएएस के तैयारी करे के बाद नौकरी छोड़ दे तू। अब तू ये घरे में कहता कि हम जानते तो कितनी दूरी भागी। अरे यार, कौन आईएएस वाली डिग्री ले है? अरे तू गुड़िया कौनो परिया का खाड़ा कूदे जाता है भैया, कितनी दूरी कूदब कि एड़ी रख, माँ एड़ी क्यों ना काट पाए? हैं? अरे शादी ब्याह का मामला है, हैं? भैया, हम तो एकरे बारे में ज्यादा जानकारी नहीं ना, तोका जितना जानकारी रहा हम तोका बता दीन। अब तोहार इच्छा है, ओके हाथों पकड़ के बहरवा निकरा, जानता है, तोका भगाइन क्या, जा भीतरा से भीतरा डेहरिया तक आवा, तोका खुदे पता चल जाए कितना ऊंचाई में तू जाता है। हो सकत तोका घर वाले अटैक करें पहले। दादा, तोसे सलाह ले बेकार है, हम क्यों दूसरे से पूछ लेबे। तू जा। पूछे है दूसरे से, जान सो तो। इनसे एक बात पूछे तो हमका इतना कवित्तर सुना देहेन। ए महेंद्र, सुना, सुना यार, एक मिनट थोड़ी सुन ले, थोड़ी सुन ले यार। का भा? अरे, एक चीज और बता दे बस खाली यार। अरे यार, तू जानत हो तो दुनिया भर के बकैची करे आवत ही जानत हो तो। थोड़ के सुन ले यार, बस खाली थोड़ के भाई। का बताओ तू, का बताओ? यार, हमका ये इतना बता दे, हाँ? हाँ, हाँ। कि का कहत हैं? शांत करा दे। ए किलबिच्छी, चुप रहा। तनी एक बात सुन ले थोड़ा, एक समस्या बहुत बड़ी है यार, तुमको पता नहीं क्या यार। हाँ, बता भाई जी तू। अरे, ऐसे यार, कैसे बताइए? अच्छा, हमका ये बताओ सब थोड़ा। हाँ। अगर हमका यहाँ से बाजार तक भागे के होई तो? का चाहत हा तू? अरे, कपार फोड़ देना है। कपार नहीं तो सब फोड़ दे। हियाँ से बाजार, ई घरा बाजार घरा बांटा है, तू कौनो रिश्तेदारियों में लुका रहबे तो खोद के निकरिहैं। कितनी बार तोका समझाए यार, तोरे खोपड़िया पे का सवार हो गया है, हैं? परेत सवार हो गया है? ना यार। तब? यार, सब भागत है ना, हमका मुँह में भाग के ले यार। वो तो से पूछे के मेरे भागी। जे भागत है, उनका देखे, हाँ। अच्छा बताओ, चिड़िया कितनी ऊपर उड़त है? बहुत ऊपर उड़त है। बहुत ऊपर उड़त है, लेकिन जब ओकर दाना पानी अगर वो आराम करे के होए तो कहाँ आवत हो? भुइँ में, जमीन में। वैसे तू सोच ले, चाहे जितनी दूर उड़ के जाबे, हैं, अपने आप नहीं तो चार कंधा पे उबे, लेकिन उबे अपनी जमीन पे तू। ओ। हाँ, समझे नहीं? हाँ यार। समझ में आई तोरे बात ना? हाँ। अब मन में ख्याल, मतलब, ये सब छोड़ द्या, डेट के इंतजार करा तू, समझा? ठीक है, जा, जा तू काम लगा दे। समझ गया ना? हाँ। ठीक है। अरे चिरकुटाही कहीं कि भाग चला, कौनो दिक्कत ही ना होए। बतावा, ये तो हमें जी को जमात खड़ा कर दे रहे हैं यार। अब हर महेंद्रा सही कही भैया, अब कुछ ना करब, वो बियाह हो ठीक है, ना हो तो वो ठीक है, पैसन भले है।